गबर गबर मजे के उपार लई, वहाँ कौनो देख लेइहीं त चोरी, अरी मोरी माई, एकर गेहुआ उपरिए जाए दे। गाय खियाऊ, बियान गाय खूब दूध दे, हमहू पी पी मोटाब, मजा ही आ जाए। एकर सरसैया एतना मोट मोट बा कि सागउ बनउब ना त बहुत गजब क साग होए। क्या गजब की सरसों बा। अरे, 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 क्या बा? नदी के गाड़ू आई। के हई? चिन्हात नाई है, आदर्शवा बहू है। अच्छा। आओ बैठे। एक नाते हमार उपारे नहीं बिल्कुल। बैठे, साग खाई ले। हम साग ना खाब, तू काहे उपारत हो हमार रोज रोज? बैठ जा। अच्छा। तोहरा ही खेत डराता हुआ है इतना। अरे अब इतनी मोट का हो, हम का करी अब? हमरे हिम्मतो ना पड़ता। कहत ही साग उपार लेत ही, तोहरे बाबू के जिन बताया, आया तोहे साग खियाई देब संझा के। अच्छा, अच्छा। चलो अच्छा ठीक बा। तब कै बजे लाइब? आया उहे 1 घंटा बाद आवा। लहसुन लेहे आया घरे से, बा नाई हमरे। अच्छा। उपार ली ने? उपार ले, उपार ले। तोहरी एक नाई आदमी रहे तब तो होई गया। बड़ी टेंशन में लगत हो। टेंशन में होई त मोटाना ही, त उहे आदर्शवा जीव बिवाई ले है बस। पतरकी हमरे पड़ोसिनियन आई है। हाँ, हाँ, हाँ। अरे मारा, ओकरे चक्कर में लागत हमार घर दुआर एकदम नाश होइ जाए। का? उही से ओकर चक्कर चलत, जब देखा तब बोलाए रहे, "हे बड़कू, हे बड़कू, इहाँ आवा।" कौनो गलती केस का? अब का बताई, हम कबहूँ देखे नाई, नहीं झोटा उपार के उनका मरबई के रीत। हाँ, हम बहुत दिन से के बात कहवैया रहे। कहीं ना आवा जल्दी से, उही के बारे में त नाई है। हाँ, बस ओकर कौनो चक्कर चलता। हाँ, केकर है, आदर्श का? हाँ, ऐसे बा लड़किया। उहई होए, उहई होए। पतरी कमर वाली हो ना? हाँ। त हमसे त नदी गाड़ू बियाई गे हन। कहत रहा उ। काऊ कहत रहन? कहत रहा, हमार मेहरारू बड़ी मोट के बा। ऐसे कहत रहन नो? ऐसे ही कहत रहा। आज वो आवे घरे, नदी गाड़ू के इतना मार मारम ना, और का कहत रहन? बहुत कुछ कहत रहा, हम सोचत रहे ना, जौन करमवा उ करत, उ करमवा तू न करतू। हाँ, बात त तू सही कहत है। हमहू कौनो पड़ोसिन खिया जाए के चाय पियाई कौनो आदमी के, तब मजा आवई। तबे सुधरी। त आज साग खाई तू अउता का है ना? बस, बस। है ना? अगर माँ हमें कुछ कहे मारे उरे तब? हम बाई ना। बचैबू न हमें? हाँ, एकदम बचाई लेब की। उपरवतन तो हूँ सगवा। नहीं, तू उपारत हो त का हम हाथ लगाई? थे खाए में ना बड़ी मजा बहुत मस्त बनाई थे, एकदम लहसुन मरचा खूब नाइक लालई साग बनाऊ और जोन्हरी की रोटी। ऐसन करू ने, हम तोरे घरे नहीं आई। हाँ। अरे भैया, अगर वो आ जाए ने, तो एको करम न छोड़े हमें। ऐसन करा तू, हवेली पाऊ, पुरानी हवेली पे। चला, हम लइके आई जब, लेकिन आदर्शवा जाने त हमका बहुत मारे। तू खुद ही वैसे मोट का हूँ, धीरे से कर। हाँ, एक हाथ मारब झूल जाई। हाँ, यह। का रे? अरे भैया। तोरन का चलत रे? भैया, भैया, का चलत रे भैया। तोरन के? भैया, का बतियात है, हवेली पाई जाए? कुछ ना, ये साग, साग तोहे फुर्सत मिल गया पड़ोसन वाली से? कैसन हवेली पाई जाए रे? तोसे बात, चुप रहो। अब हम बताई तो हैं। नदी गाड़ू नहीं का करते रे? कैसन हमरे मेहरारू बतियात है? अपन मेहरारू टिटिरिया समारे नहीं पावत है। अपन मेहरारू टिटिरिया समारे नहीं पावत है। का मारत है? एक तो उही के खेते में साग चोरावत है, तोहे बिदा उही के मरता हुआ है। हाँ। ओके भी नहीं चोरावत है, ओकरे हवेली पे जा भी नहीं चोरावत है। हाँ, हवेली पे। तोहे जैसे है ना वैसे सोचत है। जैसे तू है ओकरे मड़हा में जाए जाए तू सुना। के करे मड़हा में रे? पतरकी के। कौन पतरकी? बड़ी नगद लागत है, बताई दे मैं पतरकी। पतरकी। एनकरे एक कैसन बैठे थे रे? देखत रहे। ये अपन मेहरारू नाई समार पावत, अपने मेहरारू सबके जीव बियान रहता। तोरो हमसे उबियाई के बा। एके लबलबात है, तै कहते हमारू बियान बक तोहार पतरकी खिए जाए जे बड़ा बड़काऊ बड़काऊ कह के बोलाए रही, तू पहुँचा रहा बस चाय पिए। सही बात। अपने घर एक चाय तोहे ना निक लगता है? सही बात। एक दिन आदि की नाई तो हूँ कूटी देबै, समझा? हम जान गए, ये कान भरे से, ये कान भरे से तोहार। वो कुछ नहीं कह सका, छोड़ा। कान भरे से तोहार, ये कान भरे से, एके हम मारब। ते करे सारे पंडित। ओका छोड़ा, हे तू भाग जा, भाग जा। ओके भगाई देते हैं। ते बड़ी नगद की है। तू हमसे लड़ा ना, मरबे तई, मरबे। अरे बब्बा रे, ते हमार मेहरारू हमें मारे दे रे। हाँ। ते बता। चाय पीबू और चाय पीबू? आवा बड़काऊ चाय पी ले। ताना जिन मारे। सुना, कैसन कहते हैं, हवेली पे जा भाई? हवेली पे जाबे। हवेली पे जाबे तई? उ बोलाए रहा वैसे। चला, तोहे बांध देबे हमने, तोहे हिलन देबे। बढ़िया और मड़हम जाबा? और मड़हम जाबा। पतरकस मिले? जितना छूट दे। कबहू हे फॉर्म भर दे, आवा बड़काऊ, आवा बड़काऊ। जाता ना नहीं बियाह कइले तू। बड़काऊ, कइ त लेबे करब, ऐसे ही रहबो। हाँ, कइले तू। हम जानत है, एक संगे चली जाबू। हाँ, तो जा, उही से कइल ना, पतरकी तोहे बड़ी निक लागत तो है। तू ऐसा ना हो, दूसरे से लबलबात हो, तो कइ त लेबे करब, तोहसी त नगदे पहले तू लबलबाना है, हमसी नगदे बा। हम जानत है, अपने आप के देखे है, टिटिहरी एस। ये कनवा तोहार कान भरे से टिटिहरी एस। उ कैसन बाटे, देखत ना हो? अपन मेहरारू संभारे ही नहीं पावत, दूसरे के काल देखे रहे, शाही किला टहरत रही दूसरे के संगे। तू ओकरे मेहरारू के पटा। हाँ, त हम टिटिहरिये के पटैबे करब, तोहसी त नगदे बाटे, ऐसे ऐसे त नाई करत बा। माने जेकरे के हम साग उपारा, ओकरे हवेली पे चला जा। ओनहू के एक दिन झोटा उपार तोहरे समनवे लतियाउब लाते मुक्का। तू जाने का मरबू, मोट कहू मारे गिरियाबू, उठाई न पइबू। अरे, उही कोरी से खूब बोलत है। का बोलत है तू? ओकरे ओरी तब बोलत जा, ओकरे हवेली में साग लेके जाब आज, हम देखी तू का करत है। चला, तोहे ले जवाई। जा तू चाय पिए ना, चाय पिए मड़हा में। बड़काऊ भा है नदी गाड़ू। नैहरे चली जा, बउबन करब ही झुराबा। चला, हम पहुँचाई दे नैहरे। चला। पतरकी के लगे मड़हा में जाबा। मड़हा में जाबे। हाँ, हम चली जाई, तू तो खुशे रहबा। आजादी पाई जाबा पतरकी के लगे। आवा बड़काऊ, आवा बड़काऊ करे रहथिन ओनहू। तो ज्यादा बोलबे? हाँ, बोलबे त ढेर। हाँ, का हो? हाँ, हाँ, अब एक हाथ मारत ही गिरा जाबा। अरे हो, देखा, भलाई जमाना ही ना रहे, मनसेधू भैया लात मरी है। मनसेधू फूकैले रहे त मार न खाए। दहेज 9 लाख ले है, लिया के पड़ोसन पटावत है। कैसे? अरे मोरी माई। बड़ा है। तो सरवा मनई मारे थे। अरे मारे थे।